अरे ई इंस्पेक्टर साहब लोकाचार हुआ पूरा दादा, मने स्टेज पर दुल्हा दारू पी के आए के जयमाल चाहे जेकरे गटई मा डार दिए। अरे इंस्पेक्टर साहब, सीधा बरुआरी केस, दुल्हवा बड़ा बरुआर है, जान बूझ के जयमलवा डार देइस हमरे ललका जिज्जी गटैया मा। अरे दखिनहिया, तैं नाई जनते, ललकी के गटैया मा तो जयमलवा डरबे किहिस मेहरवा दुल्हवा। अरे हमसे तीन दाईं अखियो मारिस। ओ देखो, डफला यस तू हयू, डफला यस, तुहसे हम आँख मारब कहो। अच्छा, तो बतियो दो दाईं आवत है कहो दुल्हा राम, मने नास भा कान केकर औलाद हो, चला हो तू बियाह हमरे गाँव मा, ऊ मेर दारू पी के गन्हावा हो कि पूरा स्टेज गन्हात है। मने हमरे ललकी के गटैया मा जयमलवा पहिनाए दियो है, और बगले तहर मेहरारू ठाढ़ ही, उ तोहरे नाई देखान, अन्हरान रहो, कनान रहो, दहिजरू के पुतऊ, और तने पर हमरे मोटकी पतोहिया से अखियो मारे है। अरे अम्मा, कनान रहबे किहा हरमियावा, मने यही देख लो अम्मा, बगलिए हमरे बगलिए इनका मेहरारू ठाढ़ी बा बीचे मा, लाला लाला पहिने घूंघटा काढ़े, ओकरे गटई मा ना छोड़ी, हमरिया गटई मा छोड़ दी, दहिजरा के पुतवा एकर खटिया निकरई बिया, हाय हाय, आ जाए मरी जाए। अरे तो सरासर गलती तोहरे लोग का है, या लोग सरासर गलती, कहे रहन अतना ना पहिन ओढ़ के जाओ। अरे तो का करी बूढ़ा, धान वान बैठ गए, ओरंता बियाह गाँव का रहा, तो कहा के चलो दादा नीक नीक पहिन ओढ़ लिया जाए, गाँव का ओरंता बियाह हुआ। अब बूढ़ा मने नीक नियर पहिन ले तो जयमाल दुल्हा डार दिया दारू पी के दूसरे गटई मा। नशा शराब में होती तो नाचती बोतल। जेकरे समझ मा आए तेकरे समझ मा डाल दिहन। इनका कवन इलाज है दरोगा जी? हे दरोगा जी, चोरी हो गई। दारू के नशे में अपनी पत्नी ना दिखी, तो दूसरे की पत्नी अपनी हो गई। हे दरोगा जी, चोरी हो गई। 100 नंबर काल लगायन है, लागत है कि वो बेकार आ जाई। का हो दरोगा जी? काव कैली दरोगवा सार, 150-200 बराती लइके आया है, अब न चटनी बनाई दी। जतना साज सज्जा करे रहा हमार बेटवा हमरे नतनी के बियाह मा, वतना आके नाक कटायो बच्चा तू। अरे तो तहार नती दमदा हुआ हो, बड़ा लायक उतरा है, मने बताओ हमरे पतोहे के गटई मा जयमाला डार दीन। नास भई है तोहरे घर मा दारू बाज दमाद आवे के लिखा रहा, सुतार नाई हेर पाए रह्यू। आ जाओ निरहू के माई, मने का करी फोर के चीखे रहन, कहूँ बिल्ला चपकावा रहा दुल्हवा के कि दारू नाई पियत है। देखो, जयमाल डालने से तुम उनकी पत्नी नहीं हो गई हो। जो बीच में लाल चुनरी ओढ़े दुल्हन खड़ी है, पत्नी वही है। जयमाल डालने से कोई पत्नी नहीं हो जाती है। दारू के नशे में दूल्हा बहक गया था। हाँ, हाँ, इंस्पेक्टर साहब, कुछ घूस फास पाई गए लागत है दुल्हवा से। अजीब औरत हो तुम लोग भाई, हमको ये सब क्या इल्जाम लगा रही हो? तब और का इंस्पेक्टर साहब, कहा तो दारू के नशा मा जयमाला डाल दे तो केहू का पत्नी आपन नाई बनाई लिहे, तब तो चाहे जेकरा पत्नी का आपन एक लड़का का बापो ये बनी जा रतिये रात। बड़ा बढ़िया गाँव है, एक रात मा बाप बने वाला गाँव है का? हमार बेटवा जिंदगी भर का पूंजी लगाई के एतना सजा सज्जा करवाए रहा, कहो नती दमदू बाऊ, कवन जरूरी रहा चढ़ाई लेते हो। चुप रहो बुढ़िया, दारू का नशा है, घूमेगा चारों ओर अपनी मर्जी। तोहरे सजौटिया से ज्यादा तो ई तीनों मेहररुए सज के खड़ी ही आज। अच्छा, तो दहिजरू के नाती हो, ई बताओ कि मने तीनों सज के खड़ी ही, तीनों के गटैया मा डरबे हो का? चार चार ठो लई जाबो। ढेर ना बोल बुढ़िया, ना अब की तोरे गटई में डारब। ई 100% सयोर होई गए। साहब घूस घास पाई गए बाऊ, तब ऐसने दुल्हा का नाय कुछ कहा था। आ दादा सोचे रहन कि गायब बजायब, गाँव के वरंता बियाह हुआ लासट। तब और का, खेते मा धान बैठा बैठा मर गवा गा, कहा गे कि चलो गाँव का अंतिम बियाह हुआ, नीक नेउर बढ़िया बढ़िया पहिन का चलो झक्कास गावा जाई। गाय लोग के रोके है। या जीजी, तू लगाओ दूसर 100 नंबर काल। या पुलिसियउ पाई गए घूस फास, दुल्हवा के बड़ा छूट दिया है, नहीं तो दादा दुल्हवा हमें जबरदस्ती लिया जाई अपने घरे। हाँ रे मोटकी, मोटकी लगा रिया है, 100 नंबर काल लगाओ कहूँ और दूसर पुलिस बुला। का हो जीजा, यही दिन रात करती इतना बड़ा डिग्री लेके पुलिस बना रहे हो, तोहरिया रहते गाँव का गंवार मेहरारू 100 नंबर काल लगाए के दूसर पुलिस बुलावे। चलो चलो, तुम उधर मुँह करो, हम बात करते हैं इन लोगों से। जुल्फी है गोरे गोरे गालों का, सुंदर हो मेरी दुल्हन से ज्यादा। अरे दादा, ई पुलिसवा के सार ठहरा हो, तब तो बचौता है दहिजरा पुत पुलिस हो। अरे हमारा जिज्जी, तब्बा हम जानि गए रहन जब घुर घुर दुल्हवा हमीं क ताकै। हम सोचन दादा आगे में खड़ी है, कहूँ हमरा ही ना जयमलवा पहिनाइ दे, तो दे दहिजरा पुतवा सही पहिनाइ दे दादा। वही सारा बहनोई 100 नंबर दूसर बोलाओ। कहो दरोगा, तू दुल्हवा का जीजा हुआ हो? तो तुहैं का लागत है हो? ए, वन्है तो लागत है तू दरोगा हो। चलो ओहर मुँह करो, उनका सग्गा जीजा नाई होई। क्या मोटकी, अरे चुपाई मारे रहो रिया, सग्गा जीजा नाई हुआ, सग्गा होता है तो दुल्हवे वाली करता है, पितियाउत हो रिया, हमरे लोग वाली करिहैं, चुपाई मारे रहे, कहूँ ना लगाए 100 नंबर। हम कुछ नाई जानी, जौन हमरे गटई मा जयमाला पहिना है, कह दो ओका निकारे दहिजरपूत दुल्हाऊ। हमार तो इज्जत बेकार होइ गए है गाँव मा, आइ के कुल मेहररुए हम्मा गरियावत ही। काहे न गरियाई जाओ हो, अब ढेलहरी जाबो। ढेलहरी नाई जइहैं जीजी, सटहरी जइहैं, अब हम लगाए थे झिनकू बप्पा लगे फोन। अरे बाप, भाग लो नाई तो अब तो नाई बचत जब गाँव के मनइन तक होइ जाई। अरे हे जीजा सार हे, हे, अरे तू भाग जाबो तो हमार का होई हो? अब ढेलहरी डरिहैं कुल, हम्मा सटहरी डरिहैं, कहत ही मेहररुए। अच्छा ठीक है, जब जाता हो तो एक बोतल वहीं से और फेंक दियो, लोग ली पी ली के जौने सारे मारे तो चोटिया का पता ना चला नसवा मा। हाय रे दादा, गजब होई गए, रिकॉर्ड तूर पियैया दुल्हा आए हमरे गाँव मा।